बड़ा पानी होइ गया बा हो, कहाँ जदी कहाँ से छोड़ा गा भाई पानी? अरे भाई, पानी जौन हैं? पानी सानी बहुत बाढ़ी गया। पानी है, और पानी बताओ, फोटू भले रहू? वाह, देखा। हम ठीक रहे, का फोटू बिटिया तो अब का पढ़ाई करती है? हम तो कुछ जानित ना गाँव देश के मनई। माई, तोहे ना मालूम? का? बीए करा। आहे, खोचवा निकार, पानी पहुँची है, खोचा निकार। कर तो का इतना ना पता रहत बीए करत बा, बार बार उहे क्वेश्चन करत। बताया 20 बार, हमका उल्टा नहीं पता। अरे, का बताए है, हरदम एकरे दिमाग में तीता बुधा पड़ा रहत है ना। तू बतावा, हमार सहेलियन से एकरे दिमाग में तीता बुधा रहत है कि ये कुल। अरे, हम का बताई, हमार सहेलियन से मिली है, उनके आगे पूछ ले हैं। अब हमारे उतना शहर की चीज ना आवत। हाँ। शहर की चीज ना आवत। काल्हि साँझे से ये पूरा एकदम धई के उलेरे हैं कि चला, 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 वहाँ बिटिया परेशान हुई। ओकरे एक दिन पहले जान तो का कहत रही? का? कि जा तू आंदोलन करे। निकला। हाँ, तो कही तो ना। तो हम निकले। दौरा रे पड़त रहा था। अब खेते में गेहूं डारे खोत हम चला जाए। टीवी पे इतना किसान चला जाता है। जिन देखा गया बाबू, तो टीवी पे इनका पैक करके धर दे घरे में ऊपर टाड़ दे। तो उगते तो दिखते तो रहत है हुए। तो जौन किसान हो जात रहन, का फर्जी जाता है इसे? फर्जी जाए, अपने काम से जाए, तोसे का हो, तू अपन जा, अपन घा गेहूं काटा, तू अपन काम करा। अरे तो बिटिया पढ़ी लिखी बस, समझदार बा ऊ, समझू? जाने? अच्छा। लेकिन ना, गंवार ना बा ऊ बिटिया। आ, गंवार मतलब जितना आंदोलन करता है, गंवार है सब वो। गंवार ना है, कुल हम ना कहत है। तू ना देखा। आंदोलन जो लोग करत हैं, वो अपन करत हैं, बाबू सही है। उनका अपन है। है, सुना। जे प्रताड़ित बा, उ करते बा। प्रताड़ित बाटे। हमरे सके 2 बीघा खेत बा, कल को हो चला जाए तो का करबे फिर? अरे, उ तो हमहू जानत हमसे है। इतना, इतना बोए, बोए। हमरे सबके जो बेच, हमरे सबके बिटिया जोन खेतवा में ऐसे मिल गया था ना, तुरंत उगावा, उहे जाए के अइबू का, बड़का बाजार, बिग बाजार का बोलत है। का अरे चिरई के, आई, आई, मोरी माई रे। कहाँ का आई चिरई भैया? बड़का बजारवा जोन बोलत है बनी, उहे गेहुआ जोन तुहे इतने मिली, ओका एक दुगुना, तिगुना, चौगुना यहीं बेचत है। अरे तो बेचत है, उहे लिखे रहे का पन्नी पे? ई लिखे रहे का पन्नी बनिया ले जाए, हारीपुर बेच आया फिर। वही बनिया खेले जाबे। 16 का धान 12 में बिचान अब की। पढ़ा तू कौनी तरह। सुन पहले, चुप रह तू, बोला जी। 12 का, 16 का धान, अब हमार बतिया सुन ले। हमार बतिया सुन ले। पढ़त यह पैसवा कौन तरह भेजी थे? 16 रुपया के सरकारी रेट रहा, 10 रुपया में बेच के आन बनिया का। अब का करी? का करबू काहे ना? का खातिउ? खातिउ अलग बात बा, लड़ा न जाए लड़ाइया तो का ऐसा चीज करिए बेचा? तय बताओ, तय बताओ, खेतवा में से जौन पैदा होई, इनका पेटवा घर तो नन, तोहू पैसा भेजे के रहता, जितने में बिकी तुरंत बेच न दे, बताओ। बेच न देबे। तू कम पैसा भेजा, जब हमरे झोरी में एको रुपया न रही, अरे बच्ची, हमसे भेज लेबे, कल को तोहार जुग जमाना है, तोहरे लड़के बच्चा होइए तो कैसे चलाबू? ओनहु बेचारू देखा नाव खेवत हाँ, का जानी कै रुपये पाए जात होइए दिन भरे में। अब तो लेकिन परिवार चलावत है। पावत होइए, परिवार चलावत है। सुना, हम खेते में से जब उगाई ना, हम लइके हम 10-20 किलोमीटर, 100 किलोमीटर मंडी में ना जाब, जानिउ। वहीं बेचब तो मंडिये तो बनवे सरकार, ओकरे बरे कौनो नियम धारा होए कि नहीं? पसीनवा हमरो लागत है, बेचत के हमहू खलत है, इतना घर जाके परपंच रचे रहे। ला भैया, बेचत हरा हमार कौन मलकई, कबो मेहरारू के मलकई चली आज तक तोहरे चले। हम तो तोका समझा देते हैं, जौने ससुर ससुर जाऊ, एका ध्यान तक रखे रहो, करेले कम से कम अपने एका सब समझे, नहीं तो नहीं तरह से बिलाए जाबू, 16-10 बेचबू। कैसे चलत बा पढ़ाई लिखाई, ना बोला दे। हमार पढ़ाई कुल बाऊ ठीक चलत बा। अरे कौन चिरई चिरई आई? अरे, ई चिरैया खाली, खाली जाड़ा में आवत हिन। कौन चिरई बनी? उड़ के साइबेरियन पक्षी कहलात हिन। का भाई? कहाँ का? कौने ओरी भाई? का हो? जहाँ से आवत हिन? अरे, वही चाइना इना के उहर तरफ आओ। हुआँ जहाँ से कोरोना आ रहा है। अरे, और का? हाँ, वही ओर तबे तो कुछ वो लगाए हैं। ए, तो, हम तो अरे भैया, भाई, ऐसे जरूर लेकिन पता नहीं चला। ये सहरे वाले छींक पात के छुट्टी पाई गए, गाँव तो नहीं पता चला कोरोना, यही ओर परी, बहनी? का हो? चाइना? चाइना ओरियन। हाँ, वहरे परी। ये नहीं पकड़े चला गया। नहीं पकड़ी सोच। देखियो, फोरत हऊ जौन है। इतना पास में ना मरबू तू तो एकदम धई के। नहीं, ना हुआ पकड़ के। जोर कहा दिया है। तो माँ, ये बतावा, हाँ। कैसन झिनकाऊ के अम्मा कैसन है? भले बाटी, तोका बहुत पूछत रहिन रे। कहे से बिटिया तोहार चली के पढ़े। बियाह हुआ होई गे, लड़का लड़का मिल होई गे, उनकर दूर का देला वहाँ। कहा तो अपने वाले कब करबू? अपने वाले कब कर? तोहरो बियाह एक बार हेरत रही, कहाँ से? भाई, हम पढ़ लिख लेब, तब करा, वही जिन। तोरे पढ़ लिखे का मतलब है? अब चली, हर तू चली चला। नहीं, का नौकरी ना करी, तो घूमत बैठी। खिलाई ना। हैं? ना खिलाई पिलाई तो एकरे साथ जौन सुना है, जितना आसानी से तू सोचत हूँ ना, ऐसे हो जाए पढ़ लिख के सब, उतना आसानी से ना हो, मेहनत करे के पड़त है। बिटिया मेहनत करत बा यहाँ। और हमसे तो मेहनत करित नहीं घरे बा। हाँ, बिहान के हुआ एक चक्का चूल्ही से लइके, फूकत फूकत, हाँ, करिया के देखत है, बतावत है, मेहनत एक ठो हमरे लोग का सहारा हुआ बा, जाने? सहारा बा, पढ़े लिखे देखत तो ही बैठा है। अपने अधिकारी के एक बात नहीं कह पावत हा, पढ़ा लिखा बाटे। अधिकारी का करी तू बतावा, तू छोड़ चला जाई। जा लड़ा, सब मनई उतरा, तू से जाओ लड़ा। उहाँ मेहरारू, मनसेधू, लड़िका, बच्चा सब सड़की पाए के बैठा है। हमरे तोहरी खान खेते में, अरे खेतवा के दसवा कमवा चलते रहे, जब खेतवा नहीं जात, केहमा का तो हमरे साथे चला, ओली आवे हुई तू हमरे साथे चला, खुरपिया खोपड़िया में धसबे सबके। तू हमरे साथे चला, हम तू लिया चला, तू हमरे साथे वहीं रहबू। चल भाई, ये। हाँ, वहीं रोडे पे, वहीं रोडे पे रहबू। जिन करा हो, आराम से प्यार अरे बहनी, का प्यार जब तक हो रहा होई। प्यार जब इलाहाबाद में है, इनके शहर बाटे। तू तो जाना तू शहर बाटे, इहाँ लड़ा लड़ा जिन करा करा, नाहीं कुल मनई हँसिहैं, कहीं कहीं हँसे दो। जेका हँसे का जमाना हँसे का, अब हमरे तोरे हँसे होए। अरे हमार सहेली अइली, अब आए हो, सहेली से ना मिलबू हमरे। ए भैया, मोड़ लेता हो, बिचवा में नहीं चला, बड़ा ठंडा लागत है, हम जाने, मोड़ा नहीं है, मोड़ा जल्दी मोड़ा। कूदब। एक फेरी ऐसे हम गए रहे घूमे, गंगा नहाए, और पनिया तो ये ठरत रहा है। उनकर झिनकर माई रही हो। और आए, संगम हुआ, एक बार हमसे गंगा नहाया रही, तब तू पैदा ना भय रहो। हे, नहीं कहन जाऊँ के साथ घूम आ, पुनः नहीं आवा रहे। हाँ, तो का करी? छटक गए, छटक गए वहीं किनारे। छटक गए वहीं। हाँ, पूरा धोती बदले के परी उनका। और रास्ते में कहीं, रास्ता में कहीं हमारे लागवे मुतास, हम कहे, "कतौ बैठ ले धोतिया उठाए के, और का करबू?" वो दिनवा कहते रहे, साड़िया पहन के वहीं कूद गए सीधे नदिया। कूद गए। ये जाने तू, ऐसे तंची हम लिया ना, तो सोचिन कि गिरता है, बतलाओ, पहले में चली जाए, पहले में चली जाए। हड़बड़ाई गए। का करबू, ऐसे है, ऐसे, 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 ऐसे धीरे धीरे चलत मने के डर लगबे करे। अब ये जान जे नवा मनई अब जान ला बिटिया। घर और आवत हिन तो? सुना, सुना, सुना आवत हिन कभौ कभार ऐसे हारे गाढ़े। अच्छा। हारे गाढ़े कभौ कभौ। सुना बिटिया, देखा, अब ये बूढ़ा बूढ़ी के देखत हऊ। अब ये हाँ, बच्ची, पढ़ा लिखा, तोही लेठे उम्मीद बाटू। अगर जान ला बिटिया, हम जितना, जितना कहा, ये अगर इनके बस चले ना, तो तू बिहने परसों, 2 दिन बादे घरे चली आवा। हम लड़ लड़ के इन्हें रोके रही थे। यही सामने है, पूछ ला, एको बात हम गलत कहे तो। यही सामने क्लियर कैला। काव कहा? आए दिन ये बुलावे चाहत हिन तुहे कि तू चली आओ, कहा तू ना पढ़ पाई, काव करत हिन, बीए करत हिन, काव करत हिन। आए कहता चूल बासन करे, बुलावे चाहे तू हरदम घरे तू। तो चूल बासन जरूरी नहीं बाटे? चूल बासन जरूरी अरे, नहीं, तो तोहरे कहे ना जरूरी जिंदगी ऐसे बनाए देबू। अरे, ई तो चिरई हमरे बहुत डर लागत है भैया मोरे। हैं? कुछ ना करी। पकड़ ले चल घरे। पकड़ ले चल, पाल लीजिए, पलात नहीं। हाँ, चिरैया तू ही पकड़ ले जाइयो। पलात ना, अरे बहिनी। तीन चार मिला मिलकर देखियो, देखियो। अरे, हे देखा हो। का बाहर खाए दौड़त यहाँ। पता नहीं का करत हैं। बड़ी साफ यहाँ लेकिन। साफ तो है ही है। बिना क्रीमे पाउडर के साफ रहते, हम ही से मनई ही देखत या देह झावा होई गया एकदम। वही तो। माई, तोहार ई बताओ, गठिया कैसन हो? तोहार पैर उतना पिरा? अरे, पिरात है, अब इहे तो उमर होई गया बाटे, पकड़ लिहे बा, लेकिन का करी, केहू घरे में बा? इनका ऐसे दुख पीरा हरदम धरे रही। खुरपी से लइके हमेशा चला खेते में जुटा रहा, खुरचत रहा, कुछ ये सब खेती बाड़ी बची बा। ज्यादा एक ठे तोहरे बदे अबहिन दवाई दिलवाए देब, यहीं से जाऊ, अंग्रेजी? लगाऊ, अंग्रेजी हम नहीं, हम नहीं लगाई बहिनी। अंग्रेजी दवाई देबू, ए बहिनी, अंग्रेजी दवाई बिटिया दिहू तू एन्ने। तो ये आज साझे खइहैं, इनके यहाँ दर्द रही, अंग्रेजी दवाई खाइन, फिर नहीं, यहाँ फूला रही इनके। नहीं। यहूँ फूला गुलटा निकरत बहिनी। गोलका निकल गया बहिनी। उ का कहत हैं, चल, डॉक्टरवा से मिल ले, रिएक्शन कर दे। डॉक्टरवा से मिल ले। डॉक्टरवा के दिखा दे तू, कतौ चल के सोचे बड़ा। तब चली, कौनो अस्पताल बा, इहाँ के मनई से नहीं देख सके। ए बहिनी, कावा कोट पहिने यहाँ होई? ए बहिनी, कोट पहिन, कौन कोट आई? कोट पहिन बहिनी, एसी का होत है, बूढ़ अपना मनई? ना, नहीं, इसे अगर बूढ़ के तो पूरा आई जात। ना। आए देखत यहाँ लाल लाल ही, लबदाब, लबदाब करत। रहत है। हाँ, तो हमका से काहे ना पहिना है? हमका से काहे ना अरे, तोहर तैरे आवत है, ही सब हाँ, हाँ, गाँव बहुत तैरी है इनसे। बिटिया, ये बहुत कितना नाव रहा। ए, है अकबर के किलवा हो, बिट्टी। का? अकबर के किलवा ही है यार। अरे, इहे है। ये किला है। ये बहिनी, वो दिखा दे बा। हनुमान मंदिर बा। आई बहिनी, गोड़ धरी गंगा माई यहीं से। वहीं लेटे हनुमान जी के मंदिर। दर्शन कई लेवा करे चौथे पचे आग बिट्टी। बहुत काते फलित हो। नहीं पार लगाई है बिटिया। नहीं पार लगाई है। और तो जमाना बहुत बदल गया बा। आजकल के बिटिहनी दर्शन करे गइन, पता लाग नहीं, भाग गइन पिछवारे से केहू के। हाँ, उनकर देखा नहीं, मन तोरे के बिटिया सिखावत नाहीं, बतावत है। किताब उधर रही, वह कुल बताई, मोटी बिटिया। बाऊ, वो देखा, वो बाटे संगम, जहाँ कुल भीड़ बाटे, अच्छा। भीड़। हाँ, वह। उहे बाटे संगम। वही मिलत गंगा जमुना? उहे मिलत है, वही कुल जनी जात है, वही डुबकी लगावत है, वही दर्शन करत है, लेकिन वही आवत है। बहुत, बहुत नीक लागल। नीक लाग हो। अब तोहर जेरा जुड़ाई गई होई। एकदम तृप्त होई गया आज। घरे रह रहे, एकदम मारिन हमार एकदम बहिनी। कहीं या तो, कहीं कि तो बिटिया से मिलावे चला, कि तो तू जा आंदोलन पे। अब बहिनी, हम ये सस्ता आंदोलन पे जिन जा तू भाई, जाना। तब कब कुल बढ़िया होई, सब अच्छा होई, हम मालूम हो। जाब तो बहिनी, जाब। जाए के तो बा। जबरदस्ती। नहीं बिटिया, जाए के बा। जा बहिनी। तू खेती बाड़ी में जौने, जौने मुश्किल से हम बोए और काटे, ओका फिर जौने हिसाब से हम बेचे। सब अच्छा होई, भगवान जितना मनई जाए हुआ आंदोलने में, वहरी सरकार चरे, यहरी साँड़ निपात हो जाए, भगवती काटन चरनी सब। ये नरक बा। तू तो इहाँ बाटू ना जानती है, गाँव देश के मनई जौन समस्या बा, यहरी छोड़ दे साँड़, और कौनो राज्य में दिक्कत ना है बहिनी। लेकिन यह जान ला कि अब तू बिटिया देखा, यहीं सामने आई गए हो, एक बात हम तोरो सामने बोल देत हई, इनसे तू कह दे, ये जौन सुरती और चुनौटी ये सब करत ही ने, तू कह दे जल्दी ये छोड़ दे। ना खाए, छोड़ दे। बिहान का मुँह ले चल के इलाज कराई। का कुल कैंसर वैंसर हो जाए तो हमें मालूम ना हो, काहे खा तू? आई हो, कैंसर, कैंसर, कैंसर कहा थी नहीं का होई हमरे अंदर, कौनो ऐसी बीमारी हो जौन ऐसे लागे कटिया, पता चला अंदर से का हो। अरे, जो टिनकाऊ के अम्मा हईन, उनके हियाँ एकदम बड़ा मार, एकदम कितना गंदा लागत रहा। सड़ गए रही एकदम, सड़ गए रही एकदम। ओसी फैलत रे। वैसे जात हूँ तू, नहीं, अब ना खाब, छोड़ दे, अब ना खाब, अब ना खाब। कभौ, कभौ ऐसे अरे, हम ना लाइत। ये पछवारे कभौ, कभौ ऐसे मना अमिल करत तो ये पछवारे से सिंगुलक लड़का भेज के ओसे मंगा। तो और बताओ, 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 अपना हुक्का पियता था चार जगह बैठ के। लुंठिया में तो आवर है। कहिया देखियो तू हुक्का पियत हम मैं। अच्छा, चला, बोला जिन, अब बिटिया चले कहाँ है? जनी हम परेशान हो गए हैं, एक जनी सुरती खात, एक जनी हुक्का पियत, अब बोला जिन। एकदम परेशान हो गए हैं। बिटिया मेहनत, मेहनत करे, जो हो रहा हो गया। था ना, तब का दूधा धुआं निकाल दे थे। धुआं की बात है। चला, फिर अब का करी, अब एकरे बाद निकरहु बाटे, कब अबू घरी बतावा? तो बतिया अलग है कि गलत है भाई? होली में आइब घरे, चल, उहीं कुल जनी साथ मिलके ठीक है। जाई। तब यहीं आए होली में तुम्हें और कोनो दिक्कत ना बिटिया, पैसा कौड़ी? नहीं बाबू, हमको पैसा कौड़ी? नहीं, पैसा कौड़ी सब ठीक है। ठीक। सब बढ़िया है हम पास। ये अपने अम्मा गुण ढंग ना सीखियो तू, ये जान ले। नहीं, अम्मा वो हंसत है, वो मुस्की न काटा। हम झेले है हम। कुछ गुण तो सीखे रहो बिट्टी। हम झेले है। हाँ, चला ठीक है, धरत ही है, चला जा, सब जनी, हाँ। जायदा। कुल गुण ढंग से के